अरे कौन है बे? अबे अंधा है क्या? भगवान ने आपको दो आँख दिया है, तो क्या आप देख कर नहीं चल सकते हैं? अरे मैडम जी, तोहैं हम कबहूँ और पहले ना देखे रहे। वैसे मैडम जी, कहाँ जात हो एहरिया? बस यही काम से जा रहे थे, कुछ पास में ही। एक मिनट। अबे साले। आंखें फोड़नी है क्या हमारी आंख में चोंके जा रहे हो? ए मैडम, एक मिनट, देखी तो नहीं है। Oh no! एमा के शीशवा कहाँ है मैडम जी? देखिए दादाजी, हाँ। बात ऐसी है कि मुझे चश्मा लगाना पसंद नहीं है। ये खाली ना लोगों को दिखाने के लिए मैं ऐसे टेम्पररी चश्मा लगाकर घूमती हूँ, ताकि दूर से लोग देखें तो समझे कि मैडम जी चश्मा लगा कर आ रही हैं। तब तो हमें लागत है ना, लड़कवन के का कही जात है, पोलियो पियावे के बजाय और कुछ पियाई देत हो। बात तो सही है। अरे नहीं, भगवान आँख दिए हैं, देख कर काम करते हैं, पोलियो ही पिलाते हैं और कुछ नहीं। अच्छा, वैसे मैडम जी कहत रहे ना, हाँ? हमरे पास मजे के लड़का रहन, चला पहले हमरे घरे ना। किसके लड़के हैं? अच्छा, तुम्हारे पोते होंगे ना? हाँ, चला पहले खुदे बतावत है ना। चलिए, तब ठीक है। आवा, चला। ए, मैडम जी बैठा तनी। अरे बाप रे। बैग छोड़ दीजिए। अच्छा, हे मैडम जी, ई कहत रहे, हाँ। कई तक तू पढ़े हऊ? ये बुड्ढा पढ़ाई पूछकर क्या करेगा? वैसे क्या करेंगे आप? आप भी पढ़ेंगे लिखेंगे क्या? नाही मैडम जी, ऐसे कहत है ना, बड़ी अच्छी लागत हो तू। Thank you. हाँ, लागत धीरे धीरे प्यार होए इनसे। ई कहत रहे हाँ। कि ऐसन कौनो दवाई ना रखे हो, जवन का कही जात है, बुढ़ापा पिए ला पदेना जवान हो जाए? ऐसी कौन सी दवाई आती है जिसको बुड्ढे लोग पीकर जवान हो जाएंगे? अभी तक तो दुनिया में ऐसी कोई भी दवाई नहीं आई है। जैसे मैडम जी हम पूछत रहे, और ई कहत वैसे क्या करेंगे आप? जैसे पूछत है, बताई ओके बाद में। पूछ रहे हैं। और एक चीज और पूछी मैडम जी। पूछिए। दवा के तो जानकारी तोहरे पास होबे करे कुल। जैसे थोड़ी बहुत, जितना दिमाग है उतना जानकारी है हमारे पास। लागत कुलिन मेहरारुअन की नाईं तोहरा घुटना में दिमाग हो का? पागल वागल तो नहीं है क्या आप? नहीं, जैसे पूछत है। पढ़ते हैं, लिखते हैं, डॉक्टर है, कोई डॉक्टर से इस तरीके से बात करता है? चलो ठीक है, दवाई तो पूछत है हमने। ए मैडम जी, ई कहत रहे ना कि हमने, हमार न का कही जात है, जैसे जोश नाई बनत, उ कौनो दवाई बतावा ताकि ना हम नई नई माल पटा सकी। क्या बोले? फिर से बोलिए तो। जैसे ना कि ऐसन कौनो दवाई दे ताकि ना उ खाए के बाद ना हमरे अंदर जोश आवे और एकदम हैंडसम और जवान दिखी और नई नई माल पटाई पाई। ये बुड्ढा के, अच्छा, लड़की पटाने के बारे में बात हाँ, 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 मैडम जी, हाँ, हाँ। वैसे ये बताइए, हाँ। आपकी बीवी नहीं है? हाँ, बीवी हउवे मैडम जी, उ ना एकदम ठंडान रहत पूरा। मतलब ठंडान मतलब? ठंडान मतलब उ, ओकरे अंदर जोशे खतम होइ गया है, हमरे लगे सुतत नाई। अच्छा। हाँ। और आप बुड्ढे होते जा रहे हैं, फिर भी आपके अंदर बहुत ज्यादा जोश भरा है। मतलब अबहीं कम है मैडम जी, अगर कौनो दवाई दे देतू तो और ज्यादा भर जात। मतलब ऐसे लिमिट में रहिए, ठीक है? और फालतू की बात मत करिए। जो आपके बच्चे हैं, जिनको पोलिया पिलाना है, उनको बुला दीजिए, पिलाकर हमको और घर पर भी जाना है। अच्छा ठीक है मैडम जी, हम तो दुकान पे रहे। एक काम बताएं मैडम जी, एक मिनट रहा दे भाई, ले खाए पानी वानी पी ले तनी। कोई जरूरत नहीं है, आप खा लीजिए। अरे मैडम जी, खा ले, इतना दूर से आवत हो, पियास पियास लगा होए। नहीं, हम नहीं खाएंगे। अरे खा ले। हम जानते हैं आप जैसे लोग ना, यही एक, ये कौन सा बिस्किट है? मैरीगोल्ड ना? हाँ, हाँ। ये बिस्किट खिलाकर ना हमको पटाना चाहते हैं। ए मैडम जी, देखा है कुकुरो आई का तोहे सूंघा सूंघा। क्या मेरी मैं इतनी बुरी महक रही हूँ कि मुझको सूंघते सूंघते कुत्ता भी आ जाएगा। ए, देखा, आइ के बैठ के ताकत। तो ये बिस्किट उसको खिला दीजिए, क्योंकि ये बिस्किट ना आपकी उसके ही लायक है। हे मैडम जी, वैसे ना, सही बताई ना कि तू बड़ी बढ़िया लागत हो, पहली बार आई हो ना, हम सोचत है तोहे ना कुछ गिफ्ट दे। गिफ्ट? हाँ, हाँ। कैसा गिफ्ट? ए मैडम जी, खाली 1 मिनट चला, तुरंत 2 मिनट में चली आवा। 1 मिनट आवा, 1 मिनट। वैसे चलना कहाँ है? ए, बस ए घरवा में। चलिए। हाँ, चला मैडम। आवा मैडम जी, आवा। अंदर चलना पड़ेगा। हाँ, हाँ मैडम जी, आवा। हे देखा, गिफ्टवा देत है तुरंत। अरे हमारा हाथ छोड़िए, हाथ क्यों पकड़ रहा है? ए मैडम जी, रुका। अरे मम्मी, ए मैडम जी, हे बिस्कुट, आज के बाद इस गांव में कभी भी नहीं आएंगे। बिस्कुटवा खाई ला। जा, तू ना खाबू तो हम खा लेते, लेकिन बहुत बढ़िया माल रही, आज पहली बार तो खा रहे। बाप रे बाप। अरे, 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 रुक, रुक, रुक। कैसन तो चोरी उरी करे गए हो का, कतौ भागत हो ऐसन? अरे नहीं भाभी जी, वो ना गांव में हम बच्चों को पोलियो पिलाने आए थे। अच्छा, तो कैसे इतना तेजी भागत हो, कटहवा कुकुर को लपटाए बा का तोके कतौ? अरे नहीं, वो अगर इनको बता दी तो ये हमारा मजाक उड़ाने लगेंगी। वो कुछ नहीं, एक कुत्ता दौड़ा लिया था ना, वही भागते भागते जा रहे थे। लेकिन लौकत ना हो तोर पीछे कुकुरा। वो लगता है ना भाग गया कहीं। तब जब भाग गया तो आराम आराम से जाना। चलिए ठीक है, अब हम जाते हैं। अरे रुका, पहले हमारो एक ठे लड़का हा, तो चले हमारे तनी बच्ची के दवाई पिया देना तू। अरे नहीं भाभी जी, अब पोलियो ओलियो खत्म हो गया है, कल पिला देंगे, आएंगे। नहीं, अब जोन लगा हो, थोड़ा बहुत बचा हो, एको बूंद बचा हो, उतना चला पिया दा, चला। और नहीं तो बिहान के कहीं जाबू, अइबे न करबू। अब ई जानत हो, ई जरूरी चीज रहत है ना, पोलियो ओलियो वाला पियाब जरूरी रहत है लड़कन के। चला। चलिए, ठीक है। चला, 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 चला। चला, पिया के बाबा। ये तो वही घर है जहाँ वो बुड्ढा लेकर आया था। भाभी जी, चलिए अपने घर पर। यही हमार घरवा हो ना? ये घर आपका है? हाँ। का भा? अगर अभी इनसे बता दिए अपने बारे में तो गांव की सब औरतों को बताकर और हमारा ही बेइज्जती करवाएंगी। का भा? ओ, कुछ नहीं, अपने बच्चे को बुला दीजिए, हम पोलिया पिलाकर चले जाएं जल्दी से। बच्ची ले आया तो दवाई पिवा। नमस्ते मैडम जी। ये कौन है? बुढ़ऊ हमार है। ये आपके, मतलब, ससुर जी हैं? ये बहुत एक नंबर के ना खड़ूस, खबीस। का इनके जाने तू का मारत हो? जानते नहीं? हाँ। ये यही कमीना था जो अंदर, घर के अंदर हमको लेकर गया और हमसे चुम्मा मांग रहा था। नहीं पतोहिया, सुन, तैके बतावत है, इतनी बड़ी का जात, इतनी बड़ी छिनार है ना, हमें पकड़ के कहत बुढ़ऊ, हमको बहुत गर्मी लग रही थी, आप चलो हमको ठंडा दो, अंदर लिया के हम कहे ठंडा हम ना धरे है, तब हम मांगत रही। पहले सोच। कुछ तो शर्म करिए, बुढ़े होते जा रहे हैं, नर्क में भी जगह नहीं मिलेगा, झूठ बोलेंगे तो। अरे हम का करे झूठ बोली, तू ही आई रहू। पतोहिया ई बहुत। वो दिनवा जौन गौवा के लड़की घास करे जात रही, ओके पकड़ घर में बंद करे रहा, उहो का मांगत रही? उ का मांगत रही? पगला हऊ का तू? ये देखिए भाभी जी, जबरदस्ती हमको लेकर आए और घर में लेकर गए, बोले कि हमको चुम्मा दो, और वरना ये बोलकर लेकर गए थे कि घर में एक गिफ्ट रखे हैं, गिफ्ट देंगे तुमको, तुम खाली चलो। आई बार गिफ्ट, आई बार गिफ्ट दे है, गिफ्ट दे है। ए भाभी जी, एक काम करिए ना, हम जा रहे हैं, आप अपने बच्चे को बाद में किसी और दिन पोलियो पिलाना, हम दूसरी मैडम को भेजेंगे पोलियो पिलाने के लिए। उ भाग गई, उ भाग गई, खाली तोहरे नाते ना, बच्ची हमार दवाई ना पिए, तोहरे नाते। तू इतना बड़ा छिनरा है ना, गाँव के कभी लड़की मेहरारू या मतलब कहूँ बाहर से आ जाइए, उन्ने के कौनो के छोड़े वाला ना है, तू छोड़े वाला ना है। पागल कतौ के, आ रही उहे खुदे उल्टा सीधा बोलत रहे, बतावत है ना मैं। हाँ, काहे से तोहरे जैसन नीच और बकचोदे मनई के नहीं, उ चुम्मा मांगत रही, ओकर बाद और केहू ना मिलत रहा ओके ना? अरे, उ ओकर लागत दिमाग उमाग खराब होइ के रहा, उ देखत रही छोटी के बैग, अगर पोलियो पियावत त इतना बड़ा बड़ा डब्बा लेके रहत है ना पोलियो वाले। हाँ, तो इतनी बड़ी बड़ी शीशी मिलत है पोलियो पियावे के, इतनी बड़ी बड़ी शीशी। हाँ, तो ले जेतै पियो और अपने मौसी पियाओ। हाँ। तोरे माई बहन के न पियाई, और तोके न पियाई, तोके न पियाई, तोके न पियाई, तोके बताओ। ए, नखरा बना। हाँ, तो बस ऐसे मारा, समझ लिया। अब तोहरे मौसी के पटाए बिना छोड़ब ना। तोहरे